नदिया किनारे हवा डोले, बागों में कोयल बोले, हमार पिया हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, बागों में कोयल बोले, हमार पिया हमसे ना बोले। हे सोहर गाना। कहो छोटका। का जीजी? तोहरे यहाँ से खिचड़ी उचड़ी नाई आई का? मान लियो हमरे यहाँ सब परदेस रहत है, नाई आए, लेकिन तोहरे यहाँ से काहे नाई आए? अरे आवत होइहैं खिचड़ी लइके, हमार मम्मी कही है कि भाई के भेजित बाटी, आवते होइहैं लइके खिचड़ी। और तू काहे सासू वाली पद निभावे लागत है? ई बात हमें नीक नाई लागत है जीजी। नीक का नाई लागत है? वही हमार लड़के चिक्की खाए और तोहार लड़के ललचा ललचाए आवत हैं, "दे दियो, दे दियो, दे दियो", और कैसे ना दिए? हाँ, तो तू नाई दियबू जो हमरे लड़कवन के चिक्की, तो के दी? बड़की मम्मी तू हो तो दियबू नाई? हाँ, हम तो दई दिए, तू कोनो आपन चीज दिए थी हमें का? बस यह सीखे रहो तू। अब भवानी परे जाए तोहरे नैहरे वालन का तो हरदम सुलगा रहत है, जरे जाए, छुन्नी परा रहत है। पहिले आपन घर देख लियो, जाने यहाँ देखी थे जेकरे घरे परदेस रहत है तो बिटिया के यहाँ खिचड़ी भेजत है, तोहरे घरे तो और जाति फूट गा है और सुलगी फूट गा है, क्यों देखाए नाई परत है। हमरे ओरी नाई रिवाज है हर साल दिए वाला, तोहरे यहाँ साल जात रहा है, हर साल काहे नाई आए? अगले साल आ रही इतनी इतनी चुक्की चुक्की, इतनी इतनी दिहे रही। हाँ, तोहरे घरे रीत रिवाज खाली है, दूसरे घरे से आवे तो चापे वाली रिवाज है खाली, वह चापो। तोहर माई तो खाली तोही कत्ती दिए थी कि हमार बिटिया चाप के खाए, देवरानी जेठानी आँखी न देख पावे। तोहे यह कहत तोहार जिंदगी सराई जाई। हाँ, यह तो कहत रहबू ना, और तोहार पेट कब्बो नाई भरी। न तोहार हंडा भरे और न तू हमरे नैहरे के बखान करबू। अरे आग लागे जाए, तोहर भाई और बाप कान कहाँ चला गए, तो का पूछते नाई है कि ले आए के खिचड़ी उचड़ी पहुँचाई जाई। रक्षाबंधन पे तो क्यों नाई पूछे, ले लुगरी चल बुजरी, तैयार रहत ही हरदम जाए बिदा। जैसे तोहरे नैहर वाले परदेस रहत हैं, 6-6 साल तुम्हें बोलौबे नाई करत हैं कब्बो। हाँ, आग लागे, तोहर नैहर वाले नाई भेजे हैं, हमरो आदमी लोग परदेस बाटे भेजी हैं, ओकरा में चलब बजारे से लाई के खियाई, लड़कन पड़कन के खियाई, आग लागे तोहरे नैहरे के सामाने के। उ तो देखावटी करे छे, तोहार भाई बाप नोट भेजी हैं, देतिन लेतिन नहीं। देखावा सास के अपने जाई के कि हम रंगरलिया मनाई थे ढेर के। नहीं बड़ी हम्मे सिखावे। ए भैया, केउ है देखात नाई बा। अरे दीदी। अरे हमरे भैया आइ गइन का? हम इहे अगोरत रहन कि आइन नाई खिचड़िया लइके। ला दीदी उतारा बैगवा, उतारा, जल्दी उतारा। हम जानत रहन भैया हमरे अइहें जरूर। अरे भैया, ई तोहार पैंटिया कहाँ चला गवा? के आए हो, तोहार भाई चलाइन का? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। खिचड़ी लइके आए है का? हाँ, सुबेरे निकरा रहन खिचड़ी लइके, हम कहेन चली दे आई बहिनी के। जा रे छोटकी, पानी दाना ले आओ जल्दी से। संभार के बैठा रहो, हाँ, उठेव ना, संभारे रहो, देखायो ना, बेइज्जती ना हमार करायो। जाओ, जाओ, पानी लेके आओ, जल्दी जाओ, पानी लेके आओ ललका, जाओ। साला कैसे पैंटिया हमार बिसरी के, हम समझ नाई पाई थई। और भैया बताओ, ठीक ठाक है हो? हाँ, हम ठीक है। चलो तू आई जात हो तो हम अपने भाई के याद नाई आवत। तू तो हमार भाई जैसन है हो। बिदैया दई दिया करो जात के दाई। हाँ दियब, दियब बिदैया दियब, चिंता ना करो। रही जाओ, 1 मिनट रुक जाओ। पानी ले आओ जल्दी छोटकी, पानी ले आओ। देख ले हमरे अलमरिया में पेड़ा धरा है, पेड़ो ले आए। हो देखो तोहरे जीजा आई गइन, और तोहरे दोनों जने आपस में बैठ के बतियाओ, हम जाई पानी ले आई। आओ जीजा नमस्ते। अरे आवे में कौनो दिक्कत तो नाई भाई? नाही, कौन दिक्कत होई? दिक्कत कौन होई, आवे में कुल बढ़िया है। ले भैया पानी वानी पियो। ले भैया पानी वानी पियो। खाओ खाओ मिठाई खाओ, पानी पियो। खात तो हई जीजा, तू ललचत हौ, तू ही खाओ पहिले लियो। हई है, यह मुनक्कवा लाओ, हम खाई जाई। अरे पनिया आइगा का? पनिया लावे तो हम गए रहे। अरे का करी मिठैया, हेरत रहन पावत ना रहन, कहाँ चोरवाए रहे रे ललकी? का जीजी तू सोझे पागल भए हो का? सोझे अलमरिया में तो देखात रहा, धरा रहा। अच्छा भाई, कत्ती खूब मिठाई चोरवा चोरवा धरे रहत हो। हम कब से गुड़ फोरत रहन, फोर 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 के थक गएन, फुटबे नाई करा। हाँ, तू तो चाहते हो कि अपने भाई के हम तिल्ली देई, गुड़ देई, और चबाई चबाई के तू पेड़ा और बर्फी खाओ। अरे तो हमें कौनो पता रहा का तोहार भाई खिचड़ी लेके आवत है? जानत रही हो तू कि तोहार भाई आवत है, कत्ती मिठाई उठाई एकदम रेडी रखे रही हो। अरे मने तोहरे नैहरे से नाई आवत है तो हमरे नैहरे से नाई आई का? हमारा एक ठो भाई प्यारा प्यारा है, लेके आ है इतना दूर से तो पनियो न पियाई तो का पियाई हो? हाँ भैया, पानी पी लियो, जाओ। कहाँ जाए? अपने घरे जाए, और कहाँ जइहैं? नहीं, नहीं, रहिहैं हमार भैया, दुइ चार पाँच रोज रहिहैं भाई। और भाई यहीं रहिहैं का? ई कौन तोहार बोली भाषा होता है का, हाँ? पी ले भैया, पी ले पानी, आरओ का हुए, ऐसन पानी तो पिए नाहीं होबो तोहरे लोग। गढ़ा के पानी और तालाब के पानी पी पी के तोहरे लोग पिए होबो, आरओ के पानी पिए नाहीं होबो। ए जिज्जी, अइसन ना बोलियो, जानियो। मशीन तो हमरे नैहरे से आए रहा। देखो बड़े जने, इन्हें समझाए देबो कि नाहीं? ए भैया, सुनो, चाहे होतेउ ना तो तोहरहू लोग अपने बहिन का आरो मशीन दइ दिए होतेउ, लेकिन तोहरे लोग के तो कुछ हइये नाहीं है। अरे चुप रहो रे मोटकी, चुप रहो। देखत हो बड़े जने, केतना बेइज्जती करत ही हमरे भाई का। अच्छा चुप रहो ललका, तुहू चुप रहो। अइसन है ना झिनकू क बप्पा, तू जाओ गाय के कोयर नाई दियो, और हम तनी हाल चाल भैया से लइ लेई। जा जल्दी जाओ। जात हई हम नहाए। ए दीदी, ए, देखो अपने भल होतिउ ना तो अपने माई और दादा के बीचे में अकेले बिटिया होतिउ तू। चाहतिन तो झालिन झाल खिचड़ी भेजोतिन तोहरे यहाँ। हमरे ओरी ई कुल हुवत नाई जानिउ। ए भैया, मिठवा खाए भेव? देव जौन बचा कुचा हो लाओ हम खाई लेई। इहे तो हम मिठवा देखे बिना तरसत रहेन कब्बे से। राक्षसिन हिउ तो का भय? अले ले तोर मीठा जर जाए, आग लागे, बज्जर परे जा, नाई खाब मीठा तोर। पनिया पी भयो कि नाई? अले ले तुही पी के चापो। कैसे तू इन्हें झेलत हिउ बहिनी अपने घरे में? अरे चुप रहा भैया, हमार जीव जानत है, राक्षसिन कानी घास आई गई हैं। लाओ देखी बैगवा में काव लइके आ हैं। नहीं, नहीं, तू ना देखो, रहइ दियो, दीदी कत्ती आए बा, वो दीदी देखिहैं खाली। अरे रहइ दियो, घर में जाके देख लिहू। ओहो, यही कत्ती तू सड़िया नाई देत रहो। उ का भय ना, हमार मम्मी फटाफट सामान दिहे रही, हम जल्दी जल्दी ऐसे चला आएन हैं। अच्छा हे भाई, हे नहाए ना आए हो ना, चलो नहाए लो, चलो। अच्छा, अब इज्जत तोपत हो अपने भाई के ना। ए पड़ोसी! अच्छा, चुप रहते जीजी। अरे तो बताई सबका कि तोहार भाई बिना पैंटिया पहिने नंगे चला आए बाय। अब कौन मेर पहिनी? हैं? लोबर तो पहिने बाटे। या बहिन है, देखा हमरे देवरानी के नैहरे से खिचड़ी आए बाय। ये बुलावे दो तनी, जब तक चंदन पीटब नहीं तब तक मजा नहीं आई। जाओ भैया, तोहरे एक ठो पैंट नहीं आट, तू लोबर पहिन के चला आया। अरे बहुत पैंट बाय, लेकिन जल्दी जल्दी में मम्मी कहीं लइ जाओ, दई आओ खिचड़िया, ही के नाते चला आएन। अच्छा ठीक है, हम अइसन है जाइत बाटी, बादे में आइब। जा, तोरे नैहरवा के यस नाई आटत बा, लोबर पहिन के चला आवत है, तू पैंट नहीं पहिन के आए पाई तोर भाई। देखो बड़की जिज्जी, संभाल के बोलियो, जानियो, हमसे बुरा केउ होई नाई, हमरे नैहरे वालन के बेइज्जती ना करो। कम से कम हमार नैहर वाले खिचड़िया लइके तो आइन, तोरे नैहर वाले तो दिखाई नहीं पड़ते हैं। आई रे आई, आई हमरे नैहरवा से आई खिचड़ी, तब देख लिहे, अँखिया फाड़ के देख लिहे। हाँ, हाँ, जब आई तब देखब। अबहीं तो नाई आए, आवत है हमरे नैहरे से धई के चापत ही धई के।